बड़ा मजेदार बनाए बा फुलकिया। अरे फुलकिया नाई, जब पनिया मजेदार रहत है तब फुलकिया मजेदार लागत है। अरे बहिनी, फुलकिया तो मजेदार हइये बा, तनके ये तितवा ढेर कई दिहे बा, जिभिया भभाए लाग। ढेर दिहलो बाटे, घरा आवत तो छह ठू दियत है, यहाँ आठ ठू दिहे बाटे। सही कहत हू, दोनका भर के मटरो दिहे बा। हाँ, तो ई 20 रुपए की एक प्लेट दिहिस है। अच्छा, तब एसे बढ़िया तो घर ही रहा है, 12 ठू मिल जात 20 रुपए। अरे, तब यहाँ मेला नाई लाग बा, जगहिया तो फर्क परत है। खाओ जल्दी, और कुछ खाए के बा? खाए के तो नाई रहा है और कुछ, उहे बड़का झुलवा हमार झूले के मन कहत बा। कैसे कही बूढ़ा से, अब कहिहैं झीन के लड़किया बनी है। मन तो हमार बहुत कहत बा झलुआ झूले के। कवन बहाना लगाई कि बूढ़ा समझिउ जाए, वो कहू के ना परे। अम्मा। का है? हऊ झुलवा देखो केतना बढ़िया लागत बाटे। मन कहे तो जाओ झूल आओ ई। अरे बाप रे, उ तो बड़ा ऊंचे लागत बा। आ नाई बहिनी, ओमे बड़ा जोर घुमरी आवत है। झूला उला झिन झिन लड़िकन का हुए कि बड़वार मनई झूले खरती लाग बा। आ नाई अम्मा, लड़िकन के साथ हमा देखो मेहररुआ बैठी हैं। आ नाई बहिनी, एमा झलुआ उलुआ नाई झूले के बा। और खाओ हाली, चलो घरे, और कुछ खाए को तो बताओ। आ नाई अम्मा, अब तनिको भर पेटवा में जगह ही नाई बा। चाट, फुल्की, चाउमीन, बतासा, जलेबी, समोसा कुल खाए हैं। अब नाई एकदम कुछ मन कहत बा खाए का। हाँ, हम तो आज घरे खबो नाई खाब। अब और कुछ नाई खाबो तो चली घरे, अब देख तो लिहो मेला। अब गोड़ पिराए लाग, 2-3 घंटा होइगा घूमत घूमत, कहूँ बाकी नाई बा, पूरा मेला घुमाई दिहन। खाए लो, प्लेटवा दे दो दुकनिया पे, चलो। हाँ ठीक बा अम्मा। अरे बाप हो, बड़ी जोर थक गए ना, उहाई बहुत तेज लागत बा। अम्मा, उहैया तो हमरो बहुत तेज लागत बा, पकिर हमरे पेटवा मजे मजे दर्द होत बा। सूती जाओ बे, ठीक आई जाई। अरे उहे कुल चिजिया खाए के नाते दर्द होत होई ना। हाँ, खाए में तो नीक रहा, बकिर कान क्यों मिलाए रहथिन। भाई सूत जा तोहरे सब, हम थक गई, हमरे उहाई लागत बा, बोलो ना। इनके सब तो सूती गई ना, हमार पेट पिरात बा, कैसे सूती? का करी ले, अब भाई बुढ़िया दहिजारिन से कही, पेट पिरात बा तो कही और खाए जाओ, खाए जाओ। का करी ले, बहुत जोर पिरात बा। आई दोनों कुंभकर्ण के बीच में सोई गयन हम। यहाँ में सोवे के नाई रहा, कुल खर्र खर्र किहा हई। आई बुढ़िया टुढ़िया इतना जोर खर्र खर्र किहे, ये मन कहत है कि इनका नकिया पकड़ के दबाई देई। आ यह दहिजारी आज हमरे पजरी सोई गए बा, एक तो हमार पेट पिरात बा, दूरो खर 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 किहा हई। नाई रह जात बा। अम्मा बोलावे परी का, जैसे पेट पिरात बा हमार, बहरे जाए के परी। का करी ले, कैसे बोलाई, मारे डर के लागत बा। अब कहिहैं कि रतिया में नरक मचाए बा, सूते नाई देती बा हमें। का करी, बड़ी राती बा, हमरे अकेले जातो डर लागत बा। का करी ले, अब तो बोलाही के परी। कहथिन मूड़े के बोझा सही जात हो, दकान के बोझा नाई सही जात। बोलाही के परी। अम्मा, अम्मा, ए अम्मा। का आए रे? अम्मा अम्मा करे है, सूते नाई देत है राती में। सूत जा चुपाई मार के। जब भी नहीं हुई तब उठियो। अम्मा, कहत रहन हमार पेट पिरात बा ना, हमें बहरे जाए के परी। बड़ी रात होई गई बा ना, अकेले कैसे जाई, हमें डर लागत बा। अब दिए भर तो जरी के हमार, जाओ जहाँ मन का, हम नहीं लेके जाब। खाए लगबू तो पता नहीं रही कि कितना खाई, अपनी पेट के अंदाज नहीं रही, थाह नहीं रही है। पैबू तो भरत चली जाबू। लड़िका हुए तो खाए, लड़िका हुए। अरे अम्मा बोलो ना, बोलत ही तो प्रेशर पड़ जात बा, जोर पकड़ लियत बा, चलो हाल देना। चलो उठो, जाओ लोटम पानी वानी ले आओ। एक तो कुल खेत बैठी है, कहूँ जगह ही नहीं बा, बहुत लम्बे जाए के परी। अम्मा वनहु जगाई ली? काकर वन्हे जगाई लेबू, तू जोरासी हो, तू चलो। अरे अम्मा, हम तो ये हमारे कहत रहन कि तुम्हें दोबारा जाए के परी वन्हे लेके। अरे दोबारा लेके जाए के परी तो कोनो जून सवेर हुआ था, देखो कै बजत बा, 1 बजत बा। जाओ पानी भर के लेके आओ लोटा में। लैटरिन बनवाए बहुत जरूरी बा घर में। एक तो नकद्दरी प्रधान बना है, एक ठो लैटरिनियो नहीं पास करवाए पाउतिन। ओटवा मांगे के रहत तबे आए गोड़ धरथिन। अम्मा, चलो, ले आएन। ले आएन। चलती हूँ नहीं? मोर पेट का पिराए लग, बुढ़िया के पारा हाई होई है। कोनो बात नहीं, इनके नहीं काम लागी, इनके नहीं कहियो पेट पिराई, हमें जगहिया तो बताई। हाय दादा, इतना अनियार में डर लागत बा। जाओ होई के आओ, मैं खड़ी है। अम्मा, तू नहीं चलबू? नहीं, का करे हम जाब, जाओ होई के आओ तू, हमें नहीं काम बा। हमरे डर लागत बा अकेले। काहे डर लागत बा, यहीं जब खड़ी है, डर लागत बा। जाओ हाली। हे भगवान, मालूम होत बा जैसे पिछवा से कोनो चलत बा। अरे अम्मा, देखो जैसे बदरा मुंह बना बा। अरे कहाँ रे? हुआ देखो ऊपर आ जैसे केहू के मुंह बा। अरे मोरी मैया, आज तो पकड़ लेस। आओ दोस्त, इतनी रात में दो शिकार मिले हैं, आओ इनका ग्रहण करते हैं हम लोग। हाँ दोस्त, ये लोग तो खुद चल के हमारे पास आए हैं। अरे भाग रे, भूत आएंगे। अरे अम्मा रुकी रहो, मुँह काई जाए दियो, हमें छोड़ के ना भागो। हाँ हाँ, हम लोग अवश्य इनका भक्षण करेंगे। अरे अरे, ये लोग तो भाग रहे हैं। भाई, इन लोग को पकड़ना होगा। अरे अम्मा, हाली हाली भागो। भागत तो ही नानी, तोरे नाते बाहर देख पछवा आवत है नोनन। अरे हम पछवा नाई ताकब, हमरे डर लागत बा। रुकिए, आप लोग कहाँ भाग रही हैं? हम लोग को भूख लगी है, भोजन चाहिए। रुको, रुको। अरे बाप हो, अरे बाप हो, थकी गएन। अब तो पकड़ लिया, आज मरी गएन। अरे राम हो, बचाओ। अरे अम्मा, हिम्मत ना हारो, भागो हाली हाली। पछवा ताको। दिमाग तनिका तो देखावत तो नाहीं बा। अरे, हम लोग पीछे से नहीं, आगे से आते हैं। अरे पछवा भाग, पछवा, अगवा खड़ा बा भूतवा। आगे भी मैं हूँ, बच के जाओगी कहाँ? आज तो तुम लोग का भक्षण निश्चित है, हम लोग की भूख मिट जाएगी आज। अरे अम्मा बचाओ, अगवो भूत बा, पीछवो भूत बा। अरे बाबा, हमरे सबके छोड़ दियो, जौन कहबो तौन हमरे सब करे खातिर तैयार है, बस हमरे सबके घरे जाए दियो। जाई घरा से जवन तू कहबो, हलुआ, पूड़ी, मेवा, मिश्री कुल बना के तुहे लया खियाई, बस घरा जाए दियो हमरे सबके। चतुर औरत, तुम हम लोग को मूर्ख समझती हो? तुम घर जाओगी तो वापस आओगी? हाँ, हाँ, जरूर आए, जरूर आए, काहे नहीं आए? आओ मित्र, हम लोग भोजन करें। हाँ जरूर, क्यों नहीं? हे, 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 दूर हटो, दूर, दूर हटो यहाँ से, दूर हटो तो। जनते हो ना अभी हमें तू? जानता हूँ, जानता हूँ, क्यों नहीं जानता हूँ? जानत हो तो काहे नहीं डरात हो? जाओ यहाँ से, जाओ, जाओ। जाऊंगा, चला जाऊंगा। भूख बहुत तेज लगी है, पहले भोजन ग्रहण कर लूं। दहिजार हम्मे खाई, रुकि जाओ तो। हाँ, मारो, एक एक चाटा और मारो। दहिजार हम्मे खाई, हरामी के पेड़। आओ, तुहू को उठा पटक दी। अरे नहीं, हम भाग जा रहे हैं। अब मजा आए। जात हो कि अभी और कुछ चाही? अरे नहीं, हम जाते ही, जाते ही। आओ चलो, रात भर कांडवे करत बीती है।